भैया हो, गाँव का मेला तो जनता है, बहुत भीड़ होत है। हाँ, गोलैया, जलेबी और वहू मिठाइया जौन ललकई देखत हा, बहुत जने खरीदत है ना। पहले बर्फी उर्फी ना खाए के मिलत रही, यह सब मिलत रहा। तो हम आप सबका दिखावत है, मार मेला में एकदम रेलम पेल मचा है। सब मनई केहू चिरई खरीदत है, केहू लाई खरीदत है, केहू जलेबी खरीदत है। देखत है सब दुकनियन बहुत भीड़ लगी है। या देखा, ललकई जलेबी, पियरकई जलेबी, कइयो तरह के जलेबी है। हम मनई मुस्कुराए मुस्कुराए 60 रुपया का आधा किलो, 120 रुपया के किलो जलेबी खरीदत हैं। देखत है मार छाने वाले जुटा हैं जलेबी, मूंगफली बिकाती है हो। या देखा दादा हरे जलेबी छाने में एकदम मगन है, धुआंधार। और खरीदे वालन के लाइन लगी है, बतावत है तोहसी सबसे। आ यह देखा, टिकिया फुल्की दुकान पर सबसे ज्यादा तोका सबका भीड़ देखे के मिले। चाहे जौने टिकिया फुल्की की दुकान पर आप देखा, धुआंधार भीड़ लगी है। और ताजी ताजी जलेबी मेला में जब छनत है भैया, ओकर स्वादे कुछ दूसर रहत है, हैं? तो आप सबसे निवेदन है कि वीडियो अच्छी लागे तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करे आए भैया हरे। बहुत भीड़ यहाँ हो मेलवा में। चले नहीं मिलता है भाई। भाई, तोसी सबसे का बताई, मेलवा में बहुत भीड़ है यार। हमरे सबके बचपना में तो इतना मनई मेले नहीं देखे जात रहेन, जितना अब देखे आया है। हमार भीड़ है भैया हरे, तोका सबके का बताई। यह देखा, पड़ाका की दुकानी पहुँच गई, हियाँ देखा, काफी भीड़ है। मार पड़ाका खरीदे वाले एकदम लगा है, डटा है। तुहो सब बचपन बहुत पड़ाका खरीदत रहा, हमका पता है, बतावत रहन, गुब्बरो खरीदत रहा है आप सब। तो तोका सबके मेला के वीडियो हम दिखावत है एकदम शुद्ध। तो आनंद आवत है भैया हरे, आपका दिखावत है हम डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पे मेला के वीडियो। अब मेला में बहुत भीड़ है भाई, तोसी सबसे का बताई हम। मोटे मोटे छाना। तो भैया हो, आप सब देखें कि इतना भीड़ लग गा बा मेला मा कि चले नहीं मिलता है। और खाए पिए की दुकानी पर देखत है राजा, एकदम जैसे सब मनई जौन अटे कुछ खाए नहीं, टिकिया चाउमीन खइहैं सब, मार भीड़ लगी बा हो। देखत है, मजा आयो है तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल आप सब्सक्राइब करया, वीडियो को शेयर करया। और यह मेला की तस्वीर दिखावत है तो मेला क कहानिन दूसर होत भयवा हरे। मनई अटे नहीं पावत हैं। का बताई तोसी सबसे, तोसी सबसे हम यह कहा कि भयवा हरे मेला में तोका वीडियो अच्छी लागे तो यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले सब्सक्राइब करा, वीडियो के शेयर करा यार, एकदम शुद्ध चीज दिखावत है तोका सबका, हैं? तो मिला जाए अगली वीडियो में, लेकिन हम आप सबसे यह निवेदन करब कि यूट्यूब पर डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल आप सर्च करा और वीडियो का शेयर करा। आप सबका ही मेला वाली वीडियो से बहुत पुरानी याद ताज़ा होए, समझत हा? तो आप सब भैयन का बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में।